भैया, आपन बतावा। हमरो बढ़िया बा भैया। अब बढ़िया चाहिए भैया, और का? अरे कल्लू, कल्लू भाई। हाँ साहब, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। क्या हाल है भाई? और ठीक बा साहब। कहाँ घूम रहे हो, ठीक हो? बस ऐसे साहब, यहीं आए रहे ना। तो साहब, ये हरिया कहाँ जात रहे आप? अरे आज जाती कुछ इमरजेंसी काम, जानते हमारा काम झंझटी भाई। हाँ, हाँ। सतो तो इनका हटाओ तो भाई। ए भैया, थोड़ के वही, वही हो जाए। गए भाई, गए, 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 साहब गए। दरअसल ब्लॉको में चार ठे वैकेंसी खाली रही। अच्छा, अच्छा। तो 2-2 लाख दे के तीन जने के भर्ती करा देना भाई, एक जने के बाकी है। और अच्छा। लेकिन बात कुछ कहा ना भैया, एक मतलब सांस जिन ले। तीन जने भर्ती करा देगा? हाँ राजू, अरे हम तो 30-40 जने के भर्ती करा। हाँ, वो तो आपका कमो ही है भैया। हाँ, पता पाए साहब। होगा कितने ने भर्ती करा देना। नहीं, नहीं साहब, वो तो यहाँ से लखनऊ तक, गोरखपुर तक बहुत जने भर्ती करा है। नहीं, नहीं, बहुत आप नौकरी दिवाओ थे साहब सबका। जिंदगी बनाए दें भैया। लेकिन ये बात क्या उसका है ना? नहीं, नहीं साहब, साहब, ठीक बा साहब। फिर बात होई। कहाँ बने के? कहन क्यों से? नहीं, नमस्ते साहब। हाँ। और हो, का हाल चाल बा? के रहा भैया? अरे भैया, साहब रहे जने, का करबे जान के ई सब। अरे बतावा राजू, के रहा? हमार तोर इतनी बड़ी दोस्ती यार, तू हमसे छिपावता? नहीं, नहीं, छिपावे वाली कोनो बात तो नहीं भैया। बतौते काहे ना राजू? देखा भैया, बतावे लायक ना राजू, नहीं के का करे परेशान। अरे कौन ऐसी बात यार कल्लू भैया, जौन बतावे लायक ना, ना यार। जब इतना जिद करता, चला फिर, आओ, आओ, हरिया। हाँ, चला बताओ यार। आओ। ब्लॉक में जानता, चार वैकेंसी रही, तीन वैकेंसी भर गई बा। अच्छा। हाँ, और एक वैकेंसी बाकी बा। अच्छा भैया, तो बहुत पहुँच वाले आदमी हैं भैया। भैया, हमरे बारे में बात करे देते हैं, हमहू 12वाँ पढ़े ही भैया। देखा भैया, बात तो हम कइ लेबे जानता है, हाँ। लेकिन भैया पैसा लागे और 2 लाख रुपया तू दे ना पउबे। अरे भैया, तू बतिया करा, हम घर व्यवस्था बनाउब। अच्छा। हाँ भैया। चला ठीक बा। भैया, चाहे हमें सूते भी आज पैसा लिए के पड़े। अच्छा, लेकिन नौकरिया करबे जरूर। हाँ भैया। हमरे साहब मना करे थे कि बताया ना। अच्छा। लेकिन अब तू कहा था, चला ठीक बा, देखा फोन कर दिए, कहूँ बिगड़े उगड़े ना। कैला भैया। अच्छा। हाँ साहब, नमस्ते। नमस्ते, का हो कल्लू, का बात बा? अरे साहब, ठीक बा, कुछ ना, ऐसे फोन करे, एक जन हमरे मित्र हैं, उनका वह वैकेंसी जो खाली बा ब्लॉकवा में, वही ताए ये कहा था हमसे, तो हम कहें ठीक बा, अपने साहब से हम बतिया कर लेते ही, और देख ले भैया, अगर हो सके तो करवा दिया। तुमसे यार कहे रहेन कि सांस न ले, तू यार बता दिया बिना मतलब हमरे जीव बवाल के है। अब का कही यार, अब तू कहीं दे यार भैया, तो अच्छा के यार पैसा दे लेइहैं 2 लाख ना। दरअसल साहब हमरे बहुत खास हैं और कहा था कि पैसो हम देबे चाहे जहाँ देबे। पैसा नगदे लागे बताए थे, अब 4 महीना सबर करे के पड़ी। अच्छा, जाने भैया। हाँ भैया। पैसा नगद दे के पड़े तुमका। अच्छा। और थोड़ा सा सबर करे के पड़े ना, हरदम चढ़े रहा, का भा, का भा। अच्छा भैया। ठीक बा? हाँ। अच्छा, बता दे उनसे, क्यों बताइए ना, क्यों सांस न लिए गाँव देश में, क्यों बहुत चुप्पे से पैसा देइहैं और एकदम क्यों सांस नहीं लेगा 4 महीना। और देखा, एका केहू से कहे ना, सांस न ले केहू से गाँव देश, ना रिश्तेदार से या केहू से, और चुप्पे से लायक पैसा में दे दे, तो हाँ काम हो ही जाए। ठीक है भैया, केहू से सांस न ले भैया। हाँ, एका जाने रहा। हाँ भैया। बात लीक ना हो चाहिए। नहीं ना होए भैया। हाँ, सब कैश पैसा चाहिए। ठीक बा? ठीक है भैया। अच्छा भैया, कल्लू, उनसे बता दे, कल 12 बजे मिले, 12 बजे पैसा दे दें कल। कल जानता है? हाँ भैया। 12 बजे हमसे मिला। ठीक है भैया। पैसा लेके और पैसा दे दिया कल। अच्छा भैया। ठीक बा ना? ठीक है। ठीक। नमस्ते साहब, ठीक बा, कल मिलबे हम 12 बजे। अच्छा, ठीक है, ठीक, ठीक। हाँ, नमस्ते। भैया, हमका चले द्या, हम पैसा के इंतजाम करी। अच्छा। हमार तो गजब काम बन गया भैया। हाँ, नहीं, काम तो बनी। कागज पत्र में भैया, ये मार्क वार्क शीट लागे सब ना? हाँ, डॉक्यूमेंट आप अपना सब रेडी करिएगा और लेके आइएगा भैया, हम साहब से देके आपका काम करवा देंगे। अच्छा भैया, अच्छा। ठीक। ठीक। का भैया, भैया आज एक साल बीत गया, हमार पैसो चला गया राजू, कौनो कामो न भा। सूद ब्याज पे भैया पैसे ले, बता, 2 लाख के होइ गए 3 लाख, कौनो कामो न भा। अरे राजू, नहीं के का करी हम, हमहू तो ओकरे पीछे लाग गए, हम जानते ना रहे को लेके पैसो भाग जाइहैं, हमहू फंस गया ही भैया, का करी, बड़ा टेंशन में ही। चाहे जौन हुए भैया, तोहार दू जने के मिली मार रही। ओमा हम एक चवन्नी ना खाए ही, जानता है? खाली हम खाली बदनाम होता ही बस। का बताई, हम बहुत टेंशन में ही। हो देखा, वहाँ ही गया राजू। हाँ, वहाँ ही गया। वहाँ ये नहीं तो रहे। हाँ, नहीं रहे, नहीं रहे। का भाई, का? अरे वो नहीं, जौन पैसवा दिन रहा भैया, नौकरिया खातिर। चाबी काहे निकालता भाई? काहे ना निकाली राजू, एक साल हो गया, माँ पैसा लेके गायब बा। मतलब ही का मतलब है तोहार? ना हमका नौकरिया देवाया राजू, ना हमका पैसो देवाया। का मतलब? चाबी निकाले के मतलब का भा? हम कुछ जानित ना है भैया, एक साल होइगो, आज हमार पैसा देबे तबे जाबे यहाँ से। मतलब ई कौन बात है यार? देखा फालतू बात है, चाबी दे दे ना, ठीक होए ना। भैया हम चाबी तो ना दे पाओ। ए भैया, रुका, चला, यहाँ ना बात कर रहे हो, चला, हम अंदर कमरा। हाँ, चला, चला, चाहे यहाँ चला यार। ई कौनो बात तरीका थोड़ो है, तू चाबी निकाल लेबे, बताओ ता। दिमाग खराब है, तू गाड़ी चलती गाड़ी चाबी निकाल ले। देखा भैया, लड़ाई झगड़ा ना करे के बा। आओ चला ऑफिस में बैठ के बात होई। चला। ठीक है, चलो। चला, आओ, आओ, आओ। ठीक है, पैसा दे 1 लाख तो, ठीक है, मतलब कोनो आए ना। कल्लू, केके रूम आ, केस ऑफिस आई? ई भैया, ई हमार ऑफिस है, यहीं सारा काम होत है, ट्रांसपोर्ट के ऑफिस जौन मतलब होत है सारा काम। अच्छा। यहीं से हम सारा डील करी थी। तो यार, इनका समझावा कैसे होई? अरे, का समझावे बा भैया, एमा आप जौन बा इनसे सर पैसा ले ले आए, तो इनके कमवा करवावे ना। तो ठीक है, न हो तो एक महीना बाद पैसा ले ली। कहो। भैया, आज हमका पैसा चाही और तबे हम चाबी दे पाउब। देखा भैया, हाँ भैया। एक जने बहुत बड़ा बदमाश है। अच्छा। लेकिन अंदर से बहुत अच्छा आदमी है। हाँ। उन्हीं के बुलाओ तो एक फैसला अब उन्हीं करिए। हाँ। हेलो, हाँ भैया नमस्ते। अरे का 1 मिनट खातिर भैया हमरे ऑफिस में आ जाता, कुछ बहुत जरूरी काम बा भैया। मोर भैया चला आवा। अच्छा ठीक बा, ठीक बा। हाँ, ये ऑफिस में ही भैया। आवा, आवा, आओ जल्दी आवा लेकिन। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आओ भैया, आओ। कल्लू भैया। आओ, ठीक बा भैया, आओ, बैठा भैया। नमस्ते भैया। नमस्ते। बैठा भैया, बैठा। का भा, का बात रही? बहुत इमरजेंसी बुलाया। अरे भैया, ऐसन कुछ बतिया रही, बुलावे पर हमें आपका भैया। का भा, बताओ। अरे साहब हैं। हाँ। इनके भैया के जौन बा नौकरी देवे के 2 लाख रुपया बेचारे कानी कहाँ से वैसे कैसो लाइके देहे इनका। और उनके आज करीब 1 साल हो गया भैया। हाँ। ना नौकरी न मिलत बा, ना पैसो वापस करत हैं। और ये बेचारे आए के नहीं हमरे ऊपर चढ़ा हैं। ये बेचारे सूद पे पैसा ले ले भैया, ब्याजी पे पैसा ले ले हैं। और वो पैसवा भैया 2 लाख के डबल 4 लाख हो गया बा भैया। हाँ। ये बेचारे कहाँ से नहीं दें, वही नौकरी के लालच में दे दें भैया। को भैया, तोहार नाम अतुल बा ना? हाँ भैया। तोहार रिश्तेदारी पकड़ी में बा? हाँ, हाँ। अरे राजू, हमारे रिश्तेदारी में तोहार रिश्तेदारी है यार। कौन जगह? अरे चिंता ना मर्दे हमका। अरे तुम्हें राजू आओ जा देखी थी हुआँ। अच्छा। बहुत देखा है, दोनों जने नात बात निकल गए और लागत बा हमार पैसो डूब गया। भैया, एमा कौनो बात है ना। असल में एक ठो नौकरी की वैकेंसी रही, वही ताईं 2 लाख दे रहे हैं। और 3 महीना कह रहे हैं, 4, आज 1 साल हो गया, वही से परेशान है, बाकी कमवा होए। लेकिन ये समझी ना पाओ, इनके सब्रे ना होत, बस का करी। और कौनो बात ना है ना। हाँ, तू अपन बताओ हो। भैया ये कह रहे कि 4 महीने में तोहार काम हुई जाए और न होए तो हम तोहार पैसा वापस कर देब। नहीं भैया, बात ना रही। चुप रहा यार, पहले इनसे बात करे दे। भैया कुछ ना है, हम सूद ब्याज पे पैसा ले ही। हाँ। और 2 लाख हमार 4 लाख होइ गए। हाँ। ये हमार पैसा वापस कर दिए। बस। ये तो तू बहुत गलत काम कर चुका है। भले तू हमरे रिश्तेदारी का है, लेकिन फैसला सही होए। सबसे बड़ा गलत काम ई करे है कि जौन एक बेरोजगार से पैसा ले ले है। जितना गऊ हत्या में पाप बा ना, उतना एक बेरोजगार से पैसा ले पाप है। ओकर नौकरी के झांसा दे के ओसे पैसा ले ले है। नहीं भैया, ऐसे कौनो बात ना, कौनो झांसा ना दी। ये सब बवाल हम जिंदगी में बहुत झेले और 100% रहा तू ओसे पैसा लेहे है। अच्छा, तू अब हमका बतउबा, पैसा देत है कि ना? ठीक है भैया, 1 महीना का मौका दे, उनका पैसा लौटा दे भाई। अरे भैया, हमसे कई बार महीना महीना पौधा देन, लेकिन पैसा ना देन हमका। ऐसे तुहूँ के झांसा देता है। अरे, अब की अगर ये हमें झांसा देन ना, तो ये हमका जनते ना है। अगर ये पैसा ना देन ना, तो इनका भरी बाजार में दौड़ा गोली ना मारेन तो बताया। भले इनका मार के हमका जेल जाए के पड़े 4 साल के ताईं, लेकिन हम इनका मारब जरूर अगर पैसा न देन तो। अरे भैया, ऐसे कौनो बतिये ना है भैया, हम इनका 10 दिन के अंदर पैसा दे दे भैया, ऐसी कौनो मैटर ना बात करा भैया, डरवावा ना भैया, हम पैसा ला दे देते हैं इनके। ठीक है भैया, गाड़िया के चाबिया देवा दे हमका, हम जाई, ठीक है, 10 दिन में पैसा पहुँचवा दे। इनके गाड़ी चाबी ले आओ। हाँ भैया। इनके चाबी दे दे, जिम्मेदारी हम लेते हैं, पैसा दिए हैं, जानता हो? हाँ भैया। अगर 10 दिन में पैसा न दिए हैं, तो तू उनका फोन न लगाया, हमका फोन लगाया। अच्छा। सब जने जा, जा, अब दौरत की पैसा दी हैं। ठीक है, अच्छा भैया, नमस्ते। भैया, ये वीडियो बन रहा है कि आप लोग पढ़ाई लिखाई करें, अच्छे से काम करें और रात दिन पढ़ाई मेहनत करके नौकरी लें। किसी को पैसा देके नौकरी लेने की जरूरत नहीं है भैया। जी। और अगर आप नहीं मानते हैं, गलत तरीके से नौकरी लेना चाहेंगे तो आपको ऐसे पैसा फंस जाएगा, आप परेशान होंगे और कोई आपको बचाने वाला नहीं मिलेगा। कल्लू भैया, कुछ बोल रहे हैं? हम ये कहना चाहेंगे कि लोग अपने दम पे, अपनी मेहनत से पढ़ाई लिखाई करके नौकरी लें और किसी फराड के झांसे में ना आए। हाँ। वीडियो अच्छी लगे तो लाइक, शेयर जरूर करना। करिएगा, फॉलो जरूर करिए चैनल को हमारे, विजय फिल्म सुल्तानपुर।